यही बताओ यार, 6 दिना पूर होई गए। हाँ, 6 दिना पूर होई गए। तो भौजाई, हमें लगा तुम्हें रसरी से बेडे वेडे में बांधे तो नाहीं रहे? अरे हमार भैया, का बात करत हो, न बांधे ना रहे, अपने मर्जी सुता रहे। 5-6 दिन जान ले, हमारा एकदम पहाड़ गुजरा। अरे ऐसे हमरो रहा, लेकिन अब का करी बताओ हम। कौनो दांव पेच लगाई के सारे घर से भेज दो। कहाँ गए हो? अरे निकरो यार बहरे। मने आवत है, हो पो करत है, आरी बगल देखत है, कुछ कि नाहीं कि अब केउ देख लिया तो? बे, हम देख सुन के तब बोली थे, वैसे बोली थे, मने हम बौरान हैं। एक ठो बात बताई? का? हमरे वो आवे वाला है। ए, कौनो खुशखबरी ना सुनावत ही, पहले टेंशन वाला बात सुनाई दिया थी। टेंशन के बतिया ना है, अब 6 महीना होई गए, तो कहा थे हम आए घूमे उमे। नहीं तो उन्हें फोन करके रोक दो, कह दो भाई कौनो जरूरी ना है। तो कौन मेर मने हम रोक दी अब? कह दो गोहूं कटे लागी तब आयो। नाहीं मानत है। तब तो सब मामले गड़बड़ाई जाए। तब का करी बताओ, तुम ही बताओ। अब कौनो जुगाड़ लगाओ, उन्हें कह दो गोहूं जब कटी बस, मतलब तब आए, उससे पहले ना आए। तब हम का करी, कौन बताओ, कौनो जुगाड़ी है, गोहूं वाला है, लेकिन कहा थे कि हम आइब। झूठ है तो परेशान है, उनसे कह दो रुपया पैसा एको दियत हो ना, 6 महीना होई गो भले गए, तो का भा, तू रुक जाओ, पहले रुपया कमाई लो, गोहूं का यहाँ कटावे खातिर मजूर लगावे पड़ी। ठीक है, एक बार कोशिश करी फिर देखी। ना तो हमन का सब मामला में गड़बड़ाई जाए। उहे तो। ना तू हमरे घरे जाए पाइबो, ना हम तोरे घरे आए पाइब। बतिया तो उहे है। और साला सबके यहाँ नंबर एक है। हाँ। का बताई, टेंशन दे दी। टेंशन ना दे दी, हम कल ला बताई दी और का। ठीक केहू बताई दियो, लेकिन उन्हें कौनो मेर कह के रोको, ठीक ताकि सतर्क रहो। सतर्क हन, उन्हें सार का हमरे ऊपर कवन शक होई, ठीक है? ये बुढ़ौती में हमरे ऊपर जल्दी कोई शक वक ना करी है, बस खाली तू बिंदास रहो। हाँ, हाँ, ठीक है। हाँ, और सब बढ़िया है? हाँ, बढ़िया है। खाना वाना बनाई? हाँ, बनाएन खाना वाना। अच्छा, और तो कौनो ना आवत है गउँवा के? नाहीं, नाहीं, और केउ नाहीं आवत। हाँ, तब ठीक है, वह हम कहे कि ना, हम ना रही तो के जाने कौनो आवत हो। नाहीं, केउ नाहीं आवत हो। ठीक है, तब खाओ आवा। ठीक है। हम जाई थे तब खेते घूमे जात रहे, तो हम कहे ऐसे मिल भेटा ली, ना थी मना नाहीं लागत। हाँ, हाँ, हमरो नाहीं लागत, जब तक देख नाहीं ली। अच्छा, तब चली थे, हाँ? ठीक है, ठीक है। हाँ। ओहो, एक बात तो भूल गए, तू का खातिर लॉलीपॉप लाए हैं, लियो। मने ई लॉलीपॉप हुआ कि संडा फ्रूट हुआ, देख लियो लिखा है। मने उमरिया के साथ साथ लागत है कि दिमागो कमजोर हो जात बा। मजाक कर रहे हैं, मजाक करत रहे हैं, ठीक है, जानी थे हमहू का हुआ। अच्छा, तब खाई ले? हाँ, बिल्कुल खाई लो, हमहू खाया है। अच्छा। हाँ, खाई लो, ऐसे तुका खातिर रोज टाफी, मोमो, ये सब ले ले आए, दिक्कत ना है, लेकिन खाली तू हमसे बतावा करो। गोलगप्पा ले आवा करो ना। ठीक, ठीक, बिल्कुल। ठीक है। सही तो कहते रहे, लाओ फोन लगा के मना कइ दी, कौन पता मानी जाए। जात तो है। हेलो। हाँ, हेलो। का हाल है? बढ़िया, अपन बताओ। हमरो ठीक है। खायो खाना वाना? खाना वाना अभी नाई खाएन, तू खायो? खा ही जात रहेन। अच्छा, और सब ठीक है? हाँ, ठीक है। वीडियो कॉल लगाओ। Video call? अरे, बहुत दिन होइ गए, देखे नाई है। अरे, मने तू हमें देखे नाई हो का? अब लगइबो कि बकवास करबो? चलो, ठीक है, लगाई। वीडियो कॉल देखी हैं। नेटव नाई पकड़त है जल्दी। एक ठो बात बताई? बताओ। कहत रहे ना अबहिन ना आओ। मने काहे के ना आई? 6 महीना बाद कहबो कि हम तब रोके लाग्यो? रोकित ना है, हम कही थे कि अभी गोहूँ कटे लायक भई नाई है। तुमका आखिर दिक्कत का है भाई? हम आई चाहे जाई, घर हमार हुए, मेहरारू तू हमार हुओ, तुमका कौन आपत्ति है? अरे, ऊ बात नाई है। तब कौन बात है? बात ई है कि पहले अइबो तो सतियार घूमबे करबो। तब का करी, कहूँ हर जोती? अबे काम वाम चलत है तो कुछ कमाई लियो। अच्छा। पैसा रही तो मजूरे से कटी जाई, कौन दिक्कत रही? का भा? पैसा रही तो मजूरे से कटी जाई। हाँ, हाँ, ठीक है, मजूरे से ना कटी, हम खुदे काट लेबे, लेकिन आइब हम घूमे। चलो ठीक है, जब नाई मानत हो तब आओ, और का। हाँ, ठीक है। ठीक है, रखी था तब। रखो। ठीक, चलिए अपन काम धंधा कैली। बहुत दिन हो गया भौजाई के हाल चाल नहीं लियन। भौजाई हो, ए भौजाई, कहाँ ही नहीं आवत? का हुआ भैया? कहाँ रहत हू, देखाई नहीं परत हू? अरे घर ही तो रहित है। और बढ़िया है सब? हाँ, बढ़िया है। अच्छा, अच्छा। हाँ, और? बढ़िया है सब, ठीक है। कहाँ जात रहे हरियान? जा रहे हैं खेते, तो हम कहन ला हाल चाल ले ली, बहुत दिन होइ गए भाई। अच्छा, अच्छा। हाँ। भाई के का हाल है? ठीक है, आवे वाला है। अच्छा, अच्छा, ठीक, हाँ। ठीक। ई साला हंटरवा का करत है हो हमरे मैडम के लगा? इनके सार के तो हम भद्दरा उतार लिया। ठीक है भौजाई, तो अपने भवा के फोन कइ दी, उन्हें के सथवा रहत है तो कुछ सामान वामान दे दी खाए पिए वाला। ठीक है, कह दियो। हाँ, ठीक। ए सारे, तो हियाँ का करत रे? और तू हियाँ का करत हो? हम का करित है? हाँ। अबहीं तो हम चल के आयन है। तो हमहू जात रहेन खेते, हम कहन भौजाई का हाल चाल ले ली, समझ गयो? बड़के हाल चाल लिए वाला बना, तुका कौन जरूरी हाल चाल लिए भैया? काहे, हम नहीं ले सकित है, गाँव घर के हुए तो? गाँव घर के ना हमार जात, ना भाई, ना पटीदार, तू काहे हाल चाल लेबो भैया? अच्छा, तू बहुत नीक हो, तू ही हाल चाल ले सकत हो। अरे, हमरे घर के हुए यार, तो हम काहे ना ले सकित हो? तोरे घर के हुए, पटीदार हुए? तो पटीदार यानी घर के होइगे। अच्छा, पटीदार घर के होइ जात हैं। लबर लबर हरदम करे ना आवा करो, समझो? जब इनके घरे कोई मर्द ना है, तो तू का करे आवत हो? जात रहन तो ले लिहन। तू पहले अंदर जा तो। का ले ली सारे? हाल चाल ले लिहन, और का हुए? एक सोटा मारा जुड़ता बस उछिंद होइ जाबो सार। तुरंते हुआ सोटा लेके चलो, सोटा उठाई लेबो तुरंते, आए? और का? आज के बाद दिखाई ना पड़े घरे। हम झाँके ना आइबे हो। तो निकल सारे, निकल। बड़के आए हुए हुआ। ओ साला, 2 मिनट के लिए खाओ, यार वार हो जाओ। गाँव के सब जितना लुक्खा है घर में बटुर के घुसर जात। हमरे होते हुए जब एक्को जने निगाह डाल दियो ना, तो सार रतिया में गोली मार दे, गोली। दिखाई ना पड़े दोबारा। कहाँ गए हो? फट दे भाग के घर में पल्ला बंद कर लियो। ऐसे आओ तो। बोल लियो, मने ना रहे के बाद में घर खिलौना बनाए दिया। का हुआ? तू का करे ओकर लगा गई रहा, खड़ी भई रहा? अरे तो बोला लीन तो ना बोली। कोई की एक्कहु आदमी गाँव में की अगर दुआरे तोहरे चलावा, गोहरावा करे, साइड के नठई फाट जाए, चाहे मर जाए ही दुआरे घुरुच के, लेकिन घर में महकी नहीं करा ना करो। ठीक है, अब से नाहीं नहीं करब का। हाँ, तो जो हम कोई देख लीते तो हमार खुनवा खौल जात। अरे हमार चले तो हम ओकर सारे खदेरुओ ना आवे दी। अरे वो कैसे नहीं है, वो तो आदमी। वही सार खाली मेहर मटकाऊ नौवे का आदमी है, बाकी तो सब काम हमरे ऊपर। का कहो? अब समझा तू, कुल बात खोल के बताई। चलो अच्छा ठीक है, जाओ। जाई? हाँ। ये मेरे कहबो तो हम दोबारा अइबो ना करब। अरे नाही, आयो। एक बात हमार कान खोल कर सुन लियो। का? एक आदमी अगर तोहरे दुआरा दिखाई पड़े तो हमसे बुरा कोई होई ना। नहीं, क्यों नहीं आई अब? हाँ, तो घर में हरदम रहे, पल्ला बंद किया रहे, हाँ, ठीक है? हम जाए। ठीक है, ठीक। जब तक हम ना आए, जब तक पल्ला खोले ना। ठीक है। तोरे पप्पा बोलत तो नाहीं रहे हो? ना, हम पप्पा के बतइबे नाहीं कि ना कि कहाँ जाइत है ना। ठीक है बाबू, पप्पा तोरे झकिया है यार, ही से डर लागा करत है। हाँ, वो तो है। और अम्मा, अम्मा तोरे कैसी? अम्मा, अम्मा सब ठीक है। और मलकिन? उनहु ठीक है। अच्छा, अच्छा। हाँ, तो काम वाम चलत रहा बढ़िया? अरे, बहुत मस्त काम चलत रहा भैया, तब्बे तो 6 महीना टिक गयन। हाँ, तो अभी और रह जाता 2-4 महीना जब काम चलत रहा। नाहीं जानत हो, मेहरारू अकेल रहती भाई, 6-6 महीना छोड़े के मतलब बहुत कुछ होइगा। हाँ, तब वो तो है, पीओपी के लाइन में वैसे क्यों ज्यादा दिन तक ना रहता, बस 3 महीना, 4 महीना रहता है। हाँ, अब 6 महीना छोड़े के मतलब कि कौनो बेर अपने आप के यहाँ कंट्रोल किया रहन, नहीं तो बहुत आदमी छोड़ी नहीं पावत है, 3 महीना में भाग आवत है घरे, 1 महीना में भाग आवत है, मेहरारू पे कर मिले रही नहीं पावते। हाँ, तो भाग आवत है, नहीं रहते इतना दिन तक। लेकिन अब हम भैया जीव मनाए कौनो मेर रहन, हाँ। बढ़िया पैसा कौड़ी कमायन, अब 6 महीना बाद फिर जाब। चलो ठीक है, रहिए फिर चला जाओ। हाँ, हाँ, अब 6 महीना परदेस रही तो 6 महीना घरे रहा दबाई के। हाँ, तो मतलब ठेके उस करत रहे हो, हाजिरी की लेबर ही करत रहे हो? ना, एडजस्ट मिल जात रहा, कई लेत रहन हो। हाँ। हाँ। तब तो बढ़िया है भैया। चलो, थोड़े बढ़ के चलो। खाना वाना बना के धइ दिया है, मार सहित ली एक जने, लेकिन पता नहीं कहाँ रह गए। तो फोनो कई के नहीं बताए है कि कहाँ है। लाओ निकाल दिया, गैस सेराई जाए। घुमा भैया, आराम से चलो। हाँ, ऐसे प्रधान और रास्ता नहीं बनौते यार, इतना गड़बड़ किहा है। बहुत गड़बड़ है। रोक ले भैया, रोक ले, रोक ले। लियो भैया, यहीं उतर जाओ तुम। आओ, पानी वानी पी लियो तब जाओ। हाँ, चलो पी ली। महीन के? हाँ भैया। घर वाले बोलिए तो ना हो? ना, बप्पा खाली डर लागत है। अच्छा, खुश रहा। चलो पानी वानी पी लो तब जाओ भैया, हैं? चलो। आओ, आओ। बैठो, ला बैगवा उतार के धई दियो। हाँ, लियो। बड़ा गरहू बा, कुछ भरे है लागत है। अब कुल सर सामान है खाए पिए वाला, जाना थी तब का हो? अच्छा बैठो, पनिया लेके आइत है। हाँ, ले आओ। थका लाग जात है हो ट्रेन में यहाँ सफर करत। हेलो, पियो भैया। चालू वालू में है का? अरे जानत हो, कंफर्म ही ना भाई टिकटवा। हाँ, तब भाई तो। पियो, मैं इनके पानी पियो। मने कौनो दिक्कत नाहीं भा रही है? कौनो दिक्कत नाहीं भो, अब थोड़े भीड़ रहत है शायद, समझा करो बात के यहाँ। टिकटवा कंफर्म ही नाहीं भवा। कंफर्म हो जात तो सोवत आई। पियो पनिया। अरे पीत है अब्बे, नींद आवत है हल्का। अरे पी लियो पानी, खाना पीना खाई लियो, सो आराम से, और का? नहाबे रहे। खजूर भैया, हाँ। तो हम चले जाए, पप्पा हमारे कहूँ हेरे वेरे आज निकल जाए तो बोलिए, देख लीजिए तो। जाओ भैया, तोहरे बप्पे के तो डर लागत है। हाँ, तो जाए। ठीक है, बाद में मिला जाए अब्बे चौराहे पे यहाँ। हाँ, ठीक। ठीक। पी लियो पनिया। लियो। अरे तुहू पियो। अरे हम तो घर ही रहेन, चाय वाय पिए ही, पियो। चाय वाय पिए ही? पियो भाई। खाए भाई? हाँ। लो और खाओ। बे, अब नाई खाए। अरे लेव खाबो। नाई खाए। हेलो खाओ। बस। अरे तू खाए लो, भुखान होबो। अरे भुखान हन, हम तो खाबे करब। खाए लो, खाए लो। हेलो। अब नाई खाए के मन, हम नाई, अब हम नाई खाब। और खेते ओते के का हाल चाल है? ठीक बा खेत बाड़ी। हेलो। हमारी याद ना आवत रहा? आवत तो रहा। तब्बे टाइम से फोन कइ दियत रहे। नहीं करत रहे हम। हम फोन लगावत रहे तो हाल चाल बताई दियत रहे, ओकरे बाद में या अपना फोन करे के दिए नहीं रहे। अरे तब इतना कुल काम नहीं है, कामों में बिजी रहत रहे। अरे ठीक है भाई। हाँ? कौनो सार बोलत है घरा का? लागत है कौनो बोलत है। कवन हुअस रे? एक चक्कर समझाएन सार लोग कि तोहरे सब घरे जब मर्द ना रहे तब ना आवा करो, ओके मर्द परदेस है तो तोहरे सब घर मा घुसर के बैठा था, रुक जाओ, दो सोटा लगाई थे सार। आओ। मार दे सार, अब तू अरे, पाए लगी काका। खुश रहो, खुश रहो। हम तो जानी कौनो दूसर हुआ, अब तो एक लाठी पाई जाते। उठ, उठ, उठ ही। काका है, समझ में ना आवत है। बैठो काका, बैठो। अब तो एक लाठी पाई जाते भैया। ये का है काका? हम कहीं कौनो दूसर सार हो। दूसर? तब? मने तोका घर कुरिया सब गए ना, दूसर का बैठे करते? वही पाए तो, हमरे रहते हुए परिंदा पर नाय मार सकत है। बहुत नीक काम करत हो काका, तब्बे तो भरोसा है तोहरे ऊपर हम्मे हो। पूछ ले अपने मेहरारू से, यक्को जन का ऐसी जो इर्द गिर्द भटके देत हुए तो। काका सही कहा थे? हाँ, हाँ, सही कहा थे। कोई आए ना सकत है। एक दिन हंटर गलती से हमरे सामने ऐसे चला आया रहा, देख लिया ना, ना। अच्छा, अच्छा। हाँ, पूरे गांव भर में दौड़ाए रहे सार का। अरे काका, तब्बे तो तूका इतना मानी जानी थे, और खर्चो पानी तूका दई थे, देश परदेश रही थे तो। हाँ, हाँ भैया। तब? दे दिया तो जानी थे हम। हाँ। और का हाल? ठीक है, पानी पियो काका। का पानी वानी पिए, परदेश से आए हो, पियो भैया। अरे हम तो पीबे किहेन, मौके पे यहाँ चला आयो, अब पहुँचबे भर किहेन है। अच्छा, अच्छा। हाँ, पनिया पीते रहे, लियो पियो। बिस्कुटवा खाओ। लाओ, खाए ली भैया। हाँ। तर तमाकू खाए हो का? हाँ, हाँ। ओहो, जा पानी लेके आओ, काका के यहाँ पियाओ। तब और काम धंधा बढ़िया चलत रहा? अरे सब मजे में यहाँ काका, 6 महीना टिक गए तब तो। तो बड़े बौड़हा आदमी हो यार। ठीक है। अबही कौनो काम काज ना रहा, 6 महीना टिक के और कमाए चाहत रहा। ओहो काका, अब जानत हो, मेहरारू घरे रहत ही अकेले तो मन नाय लागत है। 6 महीना कौनो मेर काटे, वह बड़ी बात है हो। तुका भरोसा ना है हमरे ऊपर? अरे तोहरे ऊपर काहे नाय भरोसा है, लेकिन और चीजिया तो नाय हो पावत है। यार, और तू का मने कब्बो कहिस हो कि हमें ये चीज के दिक्कत है? अरे चीज ले है काका, और समझा करो बात कही है यार, अब खुल के नाय बताए पाई थे, लड़का लागी थे तो का मतलब तू समझ नाय पाते हो? नहीं, नहीं, समझन, समझन, समझन। जानी थे साहब। कौनो मेर बर्दाश्त किया रे 6 महीना। अच्छा, अच्छा, कौनो दिक्कत ना है भैया। दे पानी दे काका के यहाँ पियो। लाही वाही बोए हो काका? हाँ, हाँ, बोए हन भैया। हमरे कहे मतलब रहा ना खदेरू। हाँ। कि जब कौनो काम काज घरे रहे तब रहा तो ठीक हो लागत। अरे काका, अब काम काज ना है तब घरे छोड़ दी? अरे अच्छा, घरा ना छोड़ दे, रह ले 4-6 दिन, ओकरे बाद चला जाओ, फिर आओ गेहूं काटे के होई तो। 4-6 दिन? हाँ। 6 महीना ना जाब काका आपसी हो। ए, तो सार मामले में गड़बड़वा दी। अब 6 महीना डट के हुआँ कमाने है और 6 महीना अब घरे कमाब। घरे का कमाओ हो? अरे अब जाना तो चुन्नू मुन्नू ना आए हैं, थोड़े लगाई दी नंबर। ऐसन बात रहा सार, बताए होते तो हम ही ना कह दी। का काका, कुछ कहा था? नाहीं बाबू, कहत रहन कि मने पानी ठंड है, बढ़िया है। हाँ, अब वो है दिक्कतिया है जौन बताएन तोका। कौनो दिक्कत ना है, लेकिन घूमा टहरा करो यार वार, ठीक है? जैसे आए हो अब घरे न हरदम ना रहो। ओहो, अब 4-6 दिन तो हम घर छोड़ कहूँ जाबे ना करब। नार व्यवहार गाड़ा है घरा में तो हा। अब जौने समझ लो काका, अब इतना दिन के बाद आए हैं, अब मेहरारू खाते खाना खाब आराम से। तो तोहरे काहे मतलब है, हम घरे दुआरे तोहरे ना आई जाई? अरे काका, घर द्वार तोहरे हुए, तू आओ जाओ, तू का के रोका है हो? अरे यार, तो जब तू कहा तो कि घर छोड़ कहूँ जाबे ना कर, तो हम ना देखी सुनी के। ओहो, तो मने हम ना रहा तब तू अइबो? अब तू रहबो तो हमरे आए कौन फायदा? हाँ, बात सही कहा, तो ना आयो 4-6 दिन, कौन दिक्कत है? हे, बेगिया धे आयो? हाँ। चलो तो भाई, खाना ना बनाए हो? हाँ, बनाए। चलो ठीक है, निकारो, खाए ली, भूख लाग है। खा लियो, चला जा तब वो गाँव घूम आओ, आज नाच है और रात में चला जाए। बा, नाच वाच ना देखा, वैसे ट्रेन में जाके हाँ, तुहू काका नाच वाच बताओ तो। चलो खाना निकारो तू। हरामी सारे, जाई थे बाबू तब। चलो और का। तो हम कहबे रहन कि ना हो तो चला जाए आखिर दिन वापस। कहाँ? परदेसवा, 4-6 दिन रुके के बाद में बात हमार मान लियो। अरे काका, तोहरे मूड़े भारू हन। भारू ना हो यार, गेहूं काटे के सीजन रहे तब हियाँ रहा तनी ठीक रहते, अपन काम काज हो जाए। 6 महीना सब यार बैठ के खाबो, खाली नुकसान होई। अरे काका, हम 6 महीना कमाने हैं तो 6 महीना खाए ले, कौन दिक्कत है? तोहार मर्जी बाबू, 6 महीना रहो चाहे साल भर रहो। अब जाओ काका, हमहू चली खाना। हम और रह लेब कौनो मियाँ। हाय रे हमार चिरई, तोहरे बिना एक एक पल हमार कैसे कटी? खदेरुआ सार आइ गवा, कहत है अब हम बताओ 6 दिन घरे न छोड़ब, 6 दिन में हमार 600 करम होई। हाय रे हमार करेजा, एक एक पल अकेले बड़बड़ात हैं? तोहरे बिना हमार कैसे कटी? का भो काका? कुछू ना है बाबू। कुछ तो बात है, हियाँ अकेले बड़बड़ात हो। कुछू ना है, खदेरुआ आइ गवा है परदेस से। तो खदेरुआ आइगा तो का भाई, ओकर घर दुआर है। ना, वो है कही थे जिम्मेदारी से फुर्सत मिल गए बाबू। मूड़े के भार खत्म हो गया, तुम्हें कौन टेंशन है? अरे ना बाबू, टेंशन तो होता है कुछ ना कुछ, घर के सब देखभाल हमरे ऊपर रहा। अब खदेरुआ आइगा, उ तो देखबे करी। अरे हाँ, उ तो देखबे करी बाबू। तब काहे मुंह लटकाए बैठा हो भाई? कुछू ना है, तू ना समझ पैबो भैया। ठीक है, बैठो, हम चलित है। चलो, चलो। दिल के बात सभे ना समझ पावत बाबू, तू का का समझाई? हाँ, और हालचाल ठीक है? हाँ, हमरो ठीक है। बप्पा ठीक है ना? अच्छा, हाँ, आए 2 दिन होइ गए। हाँ, हाँ, आई, बाय, बाय। ठीक है, ठीक है। ठीक है माँ, तब रखित है। ठीक। कहाँ बतवा हो जी? अम्मा से बतवात हन अपने। भैया का आए 2 दिन हो गए, मिठाइयो नहीं दी मैं। तो अइबो तो नहीं करियो। अबे जानत ही हम बहरे नहीं निकरित है। बहुत सुस्त लागत हो। का करी, तबीयत खराब है। कि 6 महीना कसर आज ही निकल गवा। बक, तोहरे मजाक करे का आवत है। तो सही तो कही थन भौजी। हाँ। अच्छा ला परसदवा दियो। अच्छा ये निकार उकार के धरे है, हले ले जाओ खाओ घर भर। अरे इतना में का हुआ, इतना तो हम ही का खाए भरे खाए। अरे तो अबहीं और सबके दिए है ना, अब ज्यादा नहीं लेके आए रही तब का हो। ठीक है। हाँ, ढेर कुल्ले चाहे। अरे हो खदेरू भैया, ओ खदेरू भैया। अरे निकरो हो खदेरू भाई। का हो भैया? अरे तुम्हें महीन के बलावत रहे, आओ चली। देखो भैया, 4 दिन तक हम कहूँ ना जाब घर छोड़ के। अरे तो तू घरे में घुसरा रहबो यार, निकरतो ना है बहरवा घुमाहू टहरे का। तब का मतलब है यार बाहरे घूमे टहरे? चला नहीं जा तो घूम आओ, यहीं दिन भर घर ही रहत हो। तोरे मुड़े भारू हन? अरे भारू ना हो तब्बो चला जाओ घूम आओ। हमें लागे थे तू मेहरारू का गुलाम है गयो है। अरे दिमाग खराब है तहार यार। मेहरारू गुलाम का होइ गया है? आओ चली तब ना। अब जा भैया, अब 4 दिन बाद हम आई। अच्छा ठीक है, तो हमरे जाई। जाओ, चल ले। ये तो साला पल्ला बंद किहा है, ई घर यस ना छोड़ी, कुछ दिमाग लगावे के पड़ी, तब्बे घर छोड़ी। चली देखी साला करत का है। का करत है साला, पहले चुप्पे सुन ली। अवजिया ना है आवत कौनो मेर। गोहरावत पड़ी। बच्चा, ओ खदियरू, खदियरू। का काका? खेतो बिलवा देबो। का होई गा, खेत कैसे बिलाई गा? अरे यार, 20 ठो साँड़ में भिड़ा। साँड़ भिड़ा है? अब पूरा नाश कर दे, दौड़ के जा, फट दे जा। अरे तो हाँ, क्यों तो काका तू बतावे चला इतना दूर? अरे यार, अकेले हम बूढ़ पुरनिया आदमी साँड़ हाँक पाइब यार? ओहो, अपने महिया हाँक ले तो हमरे मा हाँके बजाय बूढ़ पुरनिया होई गयो। अरे यार, एक आध ठो हुए तो हाँक दे, 20 ठो है, 20 ठो। अरे यार काका। घर छोड़ो यार, फट दे जाओ। अरे 2 दिन बचा है अबहीं। अरे तू कसम खाया हो कि 2 दिन अब बिता लेबो तब निकलबो घर से। कसम वाली बात तो रहबे कीस काका, लेकिन अब इमरजेंसी आइ गा तो जाही पड़ी। हाँ जाओ, जाओ, फट दे जाओ। तो चलो घर मा चलो, चलो, चलो काका चलो। हम खाए वाए जाई थे बाबू ना, भूख लाग गवा, सुबह से खेतवा में रहन, फट दे दौड़ के देख। अरे चलो मदद कर दे थोड़ा। हम ना जाए बाबू, खाना खा ली दो एक बार यार, भूख लाग है। तब चलो और का। हाँ चलो, चलो फट दे जाओ खेते में। गवा सार लागत। हाँ वाह, हुआँ पहुँच गवा। अब दाँव मिल गवा, बतवाई ली। अरे निकरबो हो। हे, तोहरो ई बताओ, मन नाहीं लागत है बतवात हुए हमसे? अरे मन लागत है तब का करी जब जाते नाहीं छोड़ के। कौनो बहाने से ओका सारे खेदे रहा करो हरदम घर से। बहुत कहन लेकिन नाहीं जात है तो का करी बताओ। अब देखो कितना हम दिमाग लगाए। हाँ दिमाग तो लगाए है। हाँ तो वही चीज ना, तो अब साला जाबे ना करत। कचवाए रहते, हमार मन नाहीं लागत है शायद। हमरो मन नाहीं लागत रहा, लेकिन अब का करी तब? और हरदम पल्ला बंद रहते तो हमार खून खौलत। तो का करी बताओ हम? कुछ नहीं, एका सारे का कौनो मेर कह के कचवाए दे कि भाग जाए परदेस। तो कचवाओ, भाग के जाए और का? हमरे कचवाए कचाई ऊ, हमें रोज महीना एक देत तब। का तो हमरे घरे ना आवे भाई? तो का करी, हम ही कचवाइबा और का? और साँड़ यक्कौ ना है, झूठे सारे के यहाँ हम खेद दिहन। दिमाग लगायो है। तब और कने अब मिले कि ना मिलत? हाँ, कई दिन होइ गया, हमरो मन नाहीं लागत रहा, तनिको भर नाहीं लागत रहा। का बताई, अब तोहार मन नाहीं लागत, हमार तो है मन कहते कहूँ हम ताले गड़ा हम कूद पड़ी। बहुत दिमाग खराब रहत। बैठ जाओ तनी, बैठ जाओ। लेकिन आए ना जाए। इतना जल्दी आए जे हैं, वो साला काहे ले ओके भरोसा ना आए। तब वो जल्दी चला आई हैं। तो तबीयत ठीक रहत है? हाँ, हाँ, ठीक है तबीयत। मने कुछ कहत तो ना है? नाही, कुछ नहीं कहते। हाँ, हम इनके बारे में कुछ जान तो ना पाई ना? नहीं, नहीं, नहीं। हाँ, वह करना है, साला जान जाए तो बहुत हरामी, थोड़ा सक्किहा है। हाँ, सक्किहा है, लेकिन तो अभी कुछ ऐसन कोनो बात नहीं है। अब और तो कोई आवा ना होए घरे? नाही, और क्यों नहीं आ रहा? हाँ, यह सार घर घुसना ना छोड़ी घर, तो का होए कोई? हाँ। तो आज 4-5 दिन होन जात है लगभग। ई साला घर ना छोड़त है। ये काम करो ना, जैसे एक दिन पूरा हुआ, कसम खाए ई साला। हाँ। तुरंते इन्हें सार के अपने नैहरे भेज दो रिश्तेदारी में। जा घूम आवे। जा घूम आवे, कम से कम हमरन का तो एक दिन का मौका मिल जाए। हाँ, हाँ, ठीक है, ठीक। तो हम जाइत है ना, साला कहूँ आ जाए तो बड़ी दिक्कत हो जाए। हाँ, ठीक है, ठीक है, ठीक। हाँ, अब बतायो ना कि मने लौटि आए रहा। हाँ, नाहीं बताई, मने हम बताई भला। हाँ, नाहीं तो जान ले, तोहू मारी जाबो, साला हमरे ऊपर सब केस वेस ठोक दी। ठीक है, ठीक। बड़ा हरामी है सार ककवा, का करत हो? कुछु नहीं, गिलास धोत रहे। ये बताओ काका कितना टाइम तक रहे? अरे चला गए रहे जुरतने। फालतू में यहाँ भेज दिस खेते में, यहाँ एक्को साँड़ ना आए है, टाइम खराब होइगा। अरे यही बहाना तोहर गोड़े के मोर्चा छूट गया। गोड़े के मोर्चा छूट गया? हाँ। अरे तो हम बताए ना कि 4-6 दिन कहूँ ना जाबे तो ना जात रहेन। अरे तो का भड़कत हो, घूम आओ तनिक भर खेत वो देख आओ और का। देख आएन। चलो घर मा। गोहूँ फैलाए दिहन है। बहनी रे। का बे बप्पा? घर द्वार देख्यो ना, हम जाए थे ड्यूटी पर। ठीक है बप्पा। का? आखिर कवन ड्यूटी करत है हो? तू ना जानो का सब, ठीक है? खाली घर देखो, घर बस। ठीक है। हाँ, महीना से इहे कहत है कि ड्यूटी पे जाइत है। पूछी तो बात दबाई दियत है। आखिर ये ड्यूटी कौन करत है? इनके पीछे जाके देखे के पड़ी हमें। हे। का? अरे जाओ कहूँ घूम टहरि आओ, 6 दिन पूरा होइ गया तोहार। अरे ठीक है, तोहरे कहा है पहले न अपने दोस्त लोग के यहाँ फोन कइ दिया ना, अब जाइत है घूमे, आवत होइहैं कुल। हैं, घरे बैठे बैठे मार तो जू कचाइगा हमरो और तोहरो। भाई, का हाल? ठीक है हाल चाल। तो घूमे टहरे न चलबो? चलो भैया। अरे तब चलो यार। चलो। तो पार्टियां दिएगा कि ना? कमाए का है, पार्टियां तो देबे करब यार, ओकर कौन बड़ी बात है? यही बताओ यार, 6 दिना पूर होइ गए। हाँ, 6 दिना पूर होइ गए। तो भौजाई हमें लगत तुम्हें रसरी से बेडम वेडम बांधे तो नाहीं रहे? अरे हमार भैया का बात करत हो, न बांधे ना रहे, न अपने मर्जी सुरका रहे। अरे चलो यार, चलो तो पार्टी। करत हो। जाओ, गए तो कम से कम फुर्सत तो मिला, उन्हों से 2 मिनट बतुआई लिया। जू कचुआई दिहिस आदमी 6 दिन में ही। खसकाओ, खसकाओ, है तो ना? नाय है, गए आज घूमे। हाँ, तो हम गिनत रहनी कि एक दिन हमरे लिए भारू रहा। हाँ। गवा कम से कम बैठे तो मिला, देख ली ना, ओकर सारे भरोसा ना है। नाय, नाय, आज दूर गए हैं, रहरा गए हैं। अच्छा, अच्छा, तुका खरते हम बिस्कुट लेके आए। या, लियो, एक ठो खाया ना अपना निकाल के पानी पिया, हम कहन तुका खरती लिहा चली। हंसो ना, हंसो ना, खाओ बिस्कुट खाओ। लियो, हम अपने हथवा से खवाए दी, लियो। हाँ, खाओ। ला, हम खवाए दी। अरे दादा, बरसों बीत गवा अच्छे। लाओ। 5-6 दिन जान लो, हमारा एकदम पहाड़ गुजरा। अरे, ऐसे हमरो रहा, लेकिन अब का करी, बताओ हम। कौनो दांव पेच लगाए के एका सारे घर से भेज दियो। लाग है कि चला जाए फिर वहाँ परदेस। हाँ, तो एका सारे कुल रुपया जौन रखे हुए ना, कौनो मेर ले लियो और कह दो कि सब खर्च होइ गवा और पैसा ना है, अब जाओ परदेस। हाँ, सही जुगाड़ बतायो। हाँ। अरे हम दिमागिया हम भाई। हाँ, हाँ। वैसे थोड़ी। ना अइहैं, टेंशन ना लियो, रेहरा गए आज रेहरा, तो इतना जल्दी ना अइहैं। कहूँ हंटर वंटर देख ले तो बताए दे सारे से। हाँ, ई बात सही है। हाँ। अच्छा बप्पा, जान पायन, इहे ड्यूटिया करत हो, खदेरू भैया से मिलके तब बताइत हन। खदेरू भाई। हाँ। पार्टी में तो मजा आइगा, काल फिर चला जाए। भैया। हाँ। तोही खेरा रहन। का भा? काम है, ऐसे बताइत हन। हे भैया। हाँ। हमरे बप्पा का तोहरे मेहरारू चक्कर चलत है। तहार दिमाग खराब है, तहार बाप कौने उम्र के है, मेहरारू हमार कहाँ ही? अरे भैया, हम आज देखे ना बिस्कुट दोनों जने वन्ने खवा रहे, वन्ने खवा रही। तू परेशान ना हो, ई बात हम जरूर पता लगाई। अरे भैया, पता ना लगाओ, बप्पा हमार तोहरे घरे ही बैठा है। घरे बैठा है? हाँ। अच्छा रुक जा, इन्हें कुल का हम वापस कइ दी, ओकरे बाद में यहाँ चलित है हम ही लागे। हाँ, ठीक है। हे भैया। हाँ। का बा खदेरू भाई? तोहरे चलो अपने अपने घरे ना। हाँ। थोड़े हमें इमरजेंसी काम आइगा है, बाद में मिलित है। ठीक है, जाते। ठीक है, तब जाओ हमरे। भैया। हाँ। चुप्पे में चलो, चिल्लायो ना। अरे ठीक है, ठीक। तो हमार मन लागत ना है, कुल मिला के कौनो मेरे का भेज दो सारे। ठीक है, दिमाग लगाए के बताओ जौन दिमगवा। हाँ, तो हमार बात एक एक ठो ध्यान से सुना करो, ठीक है ना? ई साला जाई ना घर छोड़ के, हमरे सबका मिले के मिली ना। हाँ। एका सारे टाइम से खाना वाना ना दियो ना, बस अपने भाग जाए। हाँ, ठीक है, ये करही पड़ी। हाँ। का गुल खिलावत हो, हरामजादा, मारब फूट फाट जाबो पे तू। का हो गया बच्चा? का होइगा? हाँ। तोरे दोनों जने मरद मेहरारू हो कि ससुर पतुआ हो? का है भवा, का हो? साथे बैठा रहे जैसे मरद मेहरारू। अरे तो उसे कवन फर्क परत है बाबू, बैठे से हो। हरामी साले, फर्क नाहीं परत है, पूरा बात हमें जलेबिया बताई दीसी तोरे दोनों जन के। कवन बात बताई दी? बताओ रे। अरे 6 महीने से तहार ड्यूटिया बताएन है और का। ई थोड़ा दूसर में बिटिया ही पागल ही बिया, एकर बातें ध्यान न दे। हरामजादा, ताकत हो भाई तू आओ। ए, हाथ ना उठाए हो। हाथ ना उठायो? हाँ। हमार चले तो बाल दी बोटी बोटी। अरे हम तुमका काट डारब। काट डरबो? हाँ। अरे हमसे ज्यादा तू ही मानत हो ना? हाँ बिल्कुल मानित है। हरामी साले, मेहरारू हमार तो तुका कौन जरूरी है माने का यहाँ? बढ़ के मेहरारू वाला बना हो, वहाँ खाब खर्चा देख होते तब कपार फाटत है, मेहरारू वाला बना। जब से हमार सदिया भई, जब से तू खाब खर्चा दिया था? हाँ, हम देत। के दिया थे रे? हाँ, नहीं तो दिए थे। तू सरऊ एक जोड़ साड़ी खरीद के दे के परदेस निकल लेत हो, ओकरे बाद में कौनो चीज से मतलब ही ना है। हमसे ना मतलब है ना? नहीं। इन्हें के साथे रहबे? हाँ। निकल, निकल ही लागे। हाँ, चल। हाँ, तो धमकी ना दे, एक ठो बिटिया ही, ओक शादी ब्याह कर देब, अपने घरे जाई, हमरे दोनों जने रह लिया। जाओ, जाओ, अम्मा लइ जात है तुहका खरती, जाओ, चलो निकलो, जाओ। हाँ, हाँ, चलो। जाओ। चलो, चलो। साले। ये तो बड़ सार हरामी है, हम एका घर कुरिया सौंप के गए ना कि देखियो, और हमार मेहररुआ देख लिए।